मैटर क्या है? काहे लिए लड़ाई किए थे? साहब, अपने बुढ़ऊ का हम अंडा खाई गए रहे तो नहीं। बुढ़ऊ अंडा खाई गए रहो? अरे, मतलब, रोज दो ठे अंडा लियावत रहन। हाँ। खात रहे ना, आज हमरे भूख लगी, हम खाई गए थे, हाँ। मारेन हमका। मारेन? हाँ। और छेड़खानी बहुत करेन है। साले के इतने हम मुजरिम को पकड़ते हैं, हम इस टकले का नाम हम अपना का बताएं? बड़ी तेज भूख लगी बे, का खाई हम, कुछ समझे नहीं आउ। ना चला गए दिल्ली एनाकोंडा, ना कुछ भेज भाज दे, खाबे करी हम। बबुओ लिए चुरा चुरा खाई ले, हमका पूछबे न करिए। ई बाबू का टांगे है नी, बाबू अंडा टांगे का, जाए चिकन अंडा बने सामने। ए भाभी, भौजी, अंडवा खाते बाबू के दोनों तू काहे? बाबू के अंडा है? हैं? बाबू भी आई रखे रहे दोनों अंडा। कहाँ ले जाके रखे रहे? ये टांगे रहे, जाते भाई बने खाब संझा के। अच्छी बाबू के दादा, खितो खा लू, संझो का आमलेट बनाए। चल, एक बाबू जिन बता, तो का, हाँ, कंडा, ठीक। तो का देब कंडा हम हाँ, बाबू, हम ना? खेल दे। हम जाते गेंदा खेले। चटना साथे? हाँ, चटना साथे गेंदा खेले जाते हैं हम। जा तू गेंदा खेल ले, हाँ, जा। बनाई रखे रहा, बा, खाली एक संझा देबे। ठीक है, जा। कहाँ रखी, बाबू देख जाएंगे। यहीं रख लेते, बाबू ना देखे। आयो रे माँ। जाते। ओ सायर हमार महुआ कोवा बिन लइ जात है, का कहे इनके बुजरा सारन का कहे। आज ना इनकर माई मौसी हियाँ लगा रहे ना रे डाडा। देखा था इतना बड़ा बड़ा कोवा हियाँ पूरा महुआ। काहे रे पटोहिया हमार कहा, अचार बनाई दिए, ई कुल कोवा बिन लइ जात है इनके इस तरह से। चलते ही भाई कोवा रखाव, देखी रात के बिना थे इनके माई मौसी जय करे डाडा डाडा। अरे डाडा। चलते इन बैठ के रखाव, देखी कौन लेके एक बेटवा बिटिया आवत। कुल कोवा हमार बिन लइ जात है महुआ का। एका रखाए रे हमार पटोह का है। बुढ़ाऊ हो लेट आया को अचार बनाऊ गए। अरे डाडा डाडा। कुल खाई छाट जा जाते। तैं एक बिया सूटी बनाए, इन बैठ के रखाऊ बे। देखिन के का बेटवा नाटी पोता आवत है। आज उनका खवाई देबे मार मार के। अरे डाडा डाडा। ई शायद कुल चूना चुनौती शायद मांग लेही। दादा एक बिया दादा, दादा दे। कुल शायद खाई गए मांग मांग के। अरे दादा। लड़िया वासिया, दादा, दादा। लिहा, लिहा। अरे दादा। माई कहेली कि नियर बियाहबै हो, बपई कहेली कि बारी दूर हो। निमिया के सिकवा से गहना बनावे लागे, केलवा के पाटिया से चुनरी सजावे लागे। अमवा के पाटिया से चोलिया बनावे लागे। माई कहेली कि नियर बियाहबै हो, बपई कहेली कि बारी दूर हो। अरे दादा, दादा, का बताए, यह एक जमाना रहन। आजकल के गाना जौन जौन लवंडिया चला बाटे, पूछा जे। आहा, आवा, आवा, ई रखाओ, देखी तो से माई मौसी के लगाए हैं, तो बड़ा बाप लगाए हैं, हमार महुआ। अच्छा, ई झुलना झूल झूल सान हमार महुआ दांत तोड़ डाले ने खिनी। आ दादा, दादा, हाँ, इतना मोर पे शुगर डाल रहन है, सान झुलना झूल ही बुझाओ सा बोकई छेड़ छड़ावट है नहीं। आए दादा, दादा। आवा, आवा, देखी थी। अगर एक्को दिन भैंस गोरू दुआरे यहाँ देखान महुआ तीर बताओ बिन का हम सबे। आए दादा, का बताई, भूख लग गई रही क्या? चली देखी, कल रात के दू ठी अंडा लिया रखे रहे, वही खाई ले, और खाए के बाद तो फिर चली आई, फिर रखाई है का? ना देखी कौन अंडा कौन खाए नहीं गए। चल देखी, हाँ, दू अंडा खा ले, अंडा संडा खाए रहो, मछली से सही दे, तनी देह से बना रहे, ना बुढ़ाए जाए, केकर पतोह पूछा तहिन। दूसरे पूछते ना, हमार का पूछी। अति पुरबा पतोह बा, पूरा पुरबा कुश्ती लड़त रहा दिन भर खाए खाए के। ऐसे चाहे हम अपन खाए पी देह से ही बनाए रही। दे, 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 दे। अरे, दे, गानिया घुस के का, दे, दे, दे। अरे, दे, दे। चलिए भैया, देख ले, कुछ बनाए खाए ना, चाहे अंडा खाए, हम अपन बनाए के। का बताए भैया, ई बुढ़ाई दाएं ऐसे कैसे जिंदगी चले? अरे दादा, हाँ, गठुना पकड़ लिहे ससुरे के, का बताई। जेहिन देखा उहिन देखा ताना मारत रहत है। अरे दादा, अरे, खाए पिए रहबा, शरीर बनी रहे। अरे दादा, अरे कवन है रे? अरे दादा, ए देखी कुछ बनाए खनाए होए ना, अपने अंडा संडा खाई भाई, देख लिया रे। अरे दादा, चले देखी का बताए। अरे बैठी यहाँ माई बड़की कुर्सा लगाए के। कसरे है पड़ैया? हाँ बाबू। अरे कहा था, यहाँ कुर्सा लगाए के बैठी यहाँ, हाँ? इधर सुना, अरे हुआँ का, कहा? अरे इधर। इधर यार, इधर आ, बोलावा रे, चुम्मा देबे का? ज्यादा दिन बोला बात है तो। हाँ, अरे दादा, इधर सुन। हाँ। कुछ बनाया हो ना, बस कुर्सी लगा के बैठे रहबे। लिया है। मोबाइल बोला लिया है चोरा उठा। कर कौनो लौंडा फोन आरू का? ज्यादा दिन बोला तो आता ही है। मोबाइल चुरा चुरा रखे हुआ, कहाँ खोसे रे? यही में डाले हैं। हाँ, हाँ, लवंडा कोनो फोन आवत होए। ना, एनाकोंडवा करे हो सर। हाँ, तू का कहते पर ये बताओ। इधर सुन। हाँ। हुआँ का लखाटे, हुआँ का लखाटे? कुछ ना बताओ, बताओ। हाँ, हमारे मुँह दे। ये सुन, तू कुछ बनाया हो ना, बस कुर्सी लगा, टांग फैला के बैठी रहबे। कुछ लिया है? कुछ लिया, भूल गए, हम कोवा रखावे के रहे ना, उठा के, महुआ के। हाँ, बस कुछ ना घरे में। का कुछ ना बा? हाँ, घरे में कुछ अरे, नहीं। तने टमाटर, आलू, सब्जियाँ बना दियो तो रोटी के, तो कोसा बोल दियो तू। लिया है का? लिया है ना? हाँ, बा, खत्म हो गया ना। टमाटर चुक गए? हाँ, चुक गए। दादा, दादा। अरे, देख, लवंडा फोन आ बेटा, उठा ना तो। अरे, हाँ? इधर सुन। बोला। कुछ बनाए ना, नाहीं बाटे? कुछ नहीं बने। अरे दादा रे। अरे मान लो तो पड़ोसी के यहाँ जाए के टाइम दू ठो टमाटर। गई रहे देबे ना, बन कहाँ खत्म हो गयो? देबे ना है। जा बनवा, चार दिन बनवा, हाँ, अपन चले दोनों अंडा खाए। अरे, अपन भी अंडा खाते हैं। हम ये अंडा खा रहे, दू ठो अपन ना हम। कहाँ बाबू? अरे बाबू माई, हे, का रे? का बा? हम ना जानी बाबू सही। अरे दादा, दादा, अरे माँ, दादा, दादा, हम दोनों अंडा खाए देते, खाए ना रे। हाँ बाबू, तो दोनों अंडा खाए ना। कौन से चढ़िया कहाँ गए? चढ़ना पता नहीं कहाँ, चलना दरिया, दरिया होगा ना। ए, चलना दरिया। ए, अरे, हिया। अरे, बाबू गन निपोरे से। का बा? अरे, हमार ये दो ठो अंडा रहा रे। हाँ। का बा? अंडवा खाए ना ले। के खाए से? भौजी खाए से? अरे, अरे, चटनिया। नहीं बाबू, नहीं खाए। का टाइट ले घर गया? का देखे तू हमका? खाए जोन तो बहन। हाँ। तो टांगर हाँ, खा करे। तो का हम लिया रे दोनों अंडा हमार रहत, हमार अंडा का छोड़ नहीं देते। ना बाबू, ना खाए, झूठ के चले। चल, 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 ये खा ले। खाए दिए। ये खा ले। हाँ। तो बना दे से। नहीं दिए। अरे दादा। नहीं दे भाई, क्या रे? नहीं खाए बरे। ये किधर? हाँ? अरे, हमार अंडा खा डालो। हमार अंडा, अरे, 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 दादा। हमार बेटे, हमका रे, अरे, हमार बेटे, अरे, दादा। अरे, अरे, दादा। अरे दादा, इधर सुन, हमार, अरे दादा, इधर सुन, टेंशन ना मन पे, रुक जा, हम मेरे वो पंचायत बटोरे। हमारे यहाँ तो पुलिस बुलावा। हाँ, पुलिस बुलावा, तो बुला पुलिस। बुलाओ तो पुलिस बुलावा, हम पंचायत बटोरे। हमारे पुलिस हाँ, बुलाओ। तो अरे, हाँ। घरे रहे, हाँ, ते कहूँ जाए ना पावे। हाँ, पंचायत में बटोरा ले जाए। हम ले जाओ पंचायत, देख ले, तो आ रहे हो ना, ये तो चटनिया ना, हमारा अंडा चोराए खाए जाए। हमार बेटा छोड़का कार बार तई खाए है। वो उन्होंने चुरा खाए, तुमका कहते हैं। हाँ, आ तुम्हारे ना, हमार अंडा, यार, बार, हमका ना मारे, तो अब हम पंचायत बटोरा थे, तो ऐसे ना मनबो। हाँ, चोराए चोराए खाता हुआ ऊपर चढ़ के, अब बताओ, ये सब मारे है ना, तो का हम बताओ, आवा तो, आवा जा, हाँ, चिल्ला दे। हमका ना मारे तू। हाँ? हमका ना मारे। अरे मारे तो है, तो का बताओ, तो का मारे नहीं मारे है। अरे भैया बाबू बुलाओ। मैं बोला, जगह बुला, जगह बुला ले, का करे जगह? का हाँ? दादा? हाँ? काहे बहुत चिल्लात है, का बा? चिल्लात है, इनकी पूछा, इन दोनों अंडा हमार खाई गए। हाँ? हमार दोनों अंडा खाई गए ने। हम नहीं है। हम नहीं खाए भैया। दुल्हन लागे तोहर भौजाई भौजी, है। भौजी, भौजी। हाँ, ऐसे का भौजी? हमें है, हमको पता है। अच्छा, बड़ा इन दोनों अंडा मार खाए गए, अब हम बिना अंडा कैसे रहे? ये नहीं ना। नहीं यार, तू अंडा नहीं छोड़ दे। दो अंडा रोज खात रहे हम, खात रहे। संझा लिया रहे, सुबेरे खात रहे। कहा? हाँ, डॉक्टर कह रहा, दो अंडा रोज खा गए, बिना दो अंडा ना चल पउबा। हाँ, दिल से बना रहा है यार। वापस आइए। एकर आज तक बिटिया पतोह होत है। नहीं, नहीं, क्यों? हाँ? ते अब बताओ, दोनों अंडा मार खाए गए, फोड़ को का आमलेट बनाई के। हाँ? अब बतावा इनका, अब इनका हम का करी यार? इनका अब काटे छुट्टी नहीं, छुट्टी नहीं, नहीं। और हमका हुमुक हुमुक मारत है नहीं। नहीं, जा नहीं है। ऐसे ना छोड़ा, ऐसे पटोक आग लगा के मर जाए। ए, सुना? ए, ज्यादा कर ना, नहीं, लठिया, देखा, लठिया ना, हुरी दे, ज्यादा जिन करे। तू लड़ाई मत कर, जा। ए, सुन, ए, ज्यादा तू में इंक्वायरी जिन कर, जा अपने घर दुआरे, अब पंचायत बटोरा, फैसला करवाओ, तब सिरावे। हाँ, तो देख ले, तो बाप, बेटवा, भाई, जितना दिखाई दे। मऊ दादा, 100 नंबर बुलाओ। 100 नंबर बुला। अरे चुप रहो। अरे है, बुलाओ, तू देख ले, तू, हाँ, बुलाओ ना, बुलाओ, बुलाओ, बुलाओ। पंचायत बटोरा। हाँ, अरे, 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 जमाना बहुत खराब बा। अरे, अरे, अरे। जेका अच्छा कहा, ओका बुरा बा, समझे? ठीक भैया, हम जाते हैं। हाँ, जा, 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 तू जा, जा। हेलो। हाँ, दरोगा साहब। हेलो। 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 ए, बुझारी नेटवर्क ही ना पकड़, तू कर बैठ गए। हेलो। हाँ, के बोलता हो? अरे दरोगा साहब, हम यहाँ भिखारीपुर से बोलते हैं। भिखारीपुर से? हाँ, हाँ। का भा? हमार बुढ़ऊ हमका बहुत मारे हैं। अच्छा, अच्छा, ठीक है, ये हम आवत है तो गाँव नाम का भिखारीपुर, पिड़ौना बगल में बाटे का? हाँ, हाँ, पिड़ौना बगल में बा। पिड़ौना बगल में बाटे? हाँ, हाँ। ठीक, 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 तब तो हमार रोज आवन जा रहा था, ठीक है, हम आवत है, हाँ? अब दरोगा साहब, मैं मार नहीं। केकरे हियाँ आवे के बाटे? अरे, बाबू ना मोय, ना जानी हम। ना जान तू? नहीं। अरे, अपने तू बाबू ना जान तू? अपने बताओ नाम जानी ना, एनाकोंडा। एनाकोंडा? हाँ, हाँ। उन्हें किया? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, वो जौन दिलीप जायसवाल वाले हैं का, उनके बगलिए का? हाँ, हाँ, उन्हन बगलिए। उनके बगलिए बाटे? हाँ, हाँ। अरे, तब तोहार उनके दिलीप जायसवाल की उठन बैठन बाटे। हाँ, तो भल दे साहब। ठीक है, ठीक है, आवत है। ठीक है, रखा फिर हम आवत है, हाँ? ठीक है। 2 मिनट में। कौन सा रास्ता है? याद है कि याद है? वो वाला रास्ता है, सीधे चलते हैं ना, इधर ही है। चल, चलते हैं। पता नहीं कौन से गांव में साले रहते हैं, समझ नहीं आता है, इधर उधर करके रहते हैं। हाँ? ए भैया, ओहो, इधर सुनिए। हाँ साहब। हमको एनाकोंडा के यहाँ जाना था। साहब, ऐसे जावा दे। हाँ। अगवा मुड़ जाए। ऐसे रास्ता है क्या? हाँ साहब। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। ठीक। हाँ, जा, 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 जा। चलो, देखते हैं, सब लड़ाई झगड़ा, पता नहीं बुढ़ी बुढ़ा का ही लेकर आए सब। यही तो है, घर लग रहा है। ए, कोई है? अरे, कोई है? फोन कौन किया था? लागत में साहब आइ गए का? अरे, कोई है? साहब, आवे, आवे। का, आप ही फोन किए थे? हाँ, साहब, मैं लगा रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, बताइए, का मैटर है, बताइए। और साहब बैठे। अरे, हम बैठे ले नहीं आए हैं। हमको बैठा टाइम नहीं हमारे पास, दूसरी जगह जाना है, ठीक है? हाँ, सर। थोड़ा दूरी बनाइए, तो नहीं पब्लिक क्या कहे कि तुम सब यहाँ सट के बैठे। मैटर क्या है? काहे लिए लड़ाई किए थे? ओ, साहब, अपने बुढ़ऊ का अंडा खाई गए रहे थे। बुढ़ऊ अंडा खाई गए रहे? अरे, मतलब, रोज दूसरे अंडा ले आवत रहे। हाँ। खात रहे ना, आज हमारे भूख लगी, हम खाई गए, तीसरे मारे न हमका। मारे न? हाँ, और छेड़खानी वो करे न। साले के इतने हम मुजरिम को पकड़ते हैं, हम इस टकले का नाम हम अपना का बताए, उसको बोल देना हाँ सर। कि टकले साहब आए थे। वो गए पंचायत बटोरे। पंचायत बटोरने गए? हाँ, पंचायत बटोरने। अच्छा, क्या तुम सब अंडे लिए लड़ाई किए थे? हाँ साहब। हाँ? हाँ, मारे न हमका, वो छेड़खानी करे। छेड़खानी करे ने? हाँ। ज्यादा लगे तो नहीं किसी को ना? नहीं साहब, मेरे यही मार देन करिया हम बस। करिया मार दिया? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, फिर दो अंडे लिए लड़ाई हुई है तुम्हारे से? हाँ साहब, हाँ। ठीक है ना? तो ठीक है, तुम दोनों के लिए दो अंडे की लड़ाई हुई है ना, तो बुड्ढे को और तुम दोनों, हाँ साहब। दोनों पार्टी थाने पास जाना, ठीक है? ठीक साहब। ठीक? ठीक। ठीक है? ठीक, ठीक। इधर सुनिए, और अपने आगे से ख्याल रखना, ठीक है? ठीक है साहब। तुम्हारा हस्बैंड कहाँ है? दिल्ली राजन साहब। का करत है? अरे, वो काम करत है ना जी, दूसरे दुकान पे। दूसरे दुकान पे? हाँ, हाँ। अच्छा, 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 ठीक, ठीक है। हाँ, घर से बढ़िया बना के रखो, बुड्ढे को थोड़ा फुसलाओ सा रखो, खिलाओ पिलाओ। आप बुड्ढा ले आ रहा दो अंडा, एक अंडा तुम खा लो, एक उसको खिलाओ। और तुम दोनों खा गए। भूख लगी है, क्या करी साहब? भूख लगी थी। ठीक है, फिर दोनों लोग आइए, हाँ? ठीक साहब। अब अंडे लिए लड़ाई मत करिए। ठीक साहब। ठीक है, इतना दो अंडे लिए लड़ाई करते हो, इतना बड़ा मैटर कर दिए, तो पुलिस थाने फोन कर दिए। ठीक साहब। ठीक है? ठीक साहब, ठीक। जाइए, तुम भी आ जाना और बुड्ढे को लेकर आना, ठीक दोनों साहब। थाने पा जाना, ठीक है? ठीक, ठीक। ठीक है? ठीक। ठीक है, नहीं आओगे फिर समझ लो। अरे यार, का बताएं इन दोनों के लिए, बस लड़ाई झगड़ा, यही मैटर है साहब, झगड़ा लड़ाई होता है। दो अंडे लेके लड़ाई करता है।